देखा तो भैया लोग, हम झगड़ा कइके यहाँ चली आए, कहेन घरा छोड़ के जाइत है, कौनो बोलवहू नहीं आइन, जैसे लागत है कुल के कितना खुशी हुई है। हमार तनिको गलती नहीं रहा, कुल गलतिया हमरे बुढ़िया के रहा, लेकिन हमार मर्दो हमारे ओर नहीं रहा, और ये खातिर हम घरा वाला छोड़ के भाग आए। अब बताओ, कौनो देखहू नहीं आए कि कहाँ गए, कहाँ नहीं गए, हमार कौनो इज्जत पानी बचले नहीं बा। और अब तो जरे जाए, कौनो ऑटो रिक्शा नहीं मिलता बा कि चल जाए अपने नैहरवा। का करी, ठंडिया में बड़े जोर ठंडी लागत है। आ एक तो ये सुनसान सड़क पे खड़ी है, हमरे के डरो लागत है। बताओ, कौनो बुलावे नहीं है, अल्लाह लड़कियों देख रही नहीं है, बस पड़े ये बड़की जिज्जी, हम तोरे को सुख दुख में साथी है, आई नहीं कौनो बुलावे, और आई भी वहाँ जाबो नहीं करब। हाँ। अरे हमार भाई की इज्जत के, सबे नादानी करे तो नादानी करे, तू नादानी करत हियो। बताओ, तनी बहुत झगड़ा है तो तू घरे छोड़ के भागी जाती हो, आ हम सरपट्टा दौड़त आए रहे कि हमार जिज्जी कहूँ चली ना जाए। आ चलो जिज्जी, घरे बड़े जाड़ बाटे, चलो चलो जल्दी घरे चलो। भतार काटो दखिनहा, ई तोरे लिए छोटी बात है, हमरे लिए छोटी बात नहीं है। रोज रोज हमार बुढ़िया किच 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 कह के हमार दिमाग खराब कर दी। और एक तो हमार मर्दो निभौर गाड़ू बाटे, कौनो काम के सुने लायक नहीं बाटे। अब बताओ, अब हमें कौनो आई नहीं हमें बुलावे, हम चल नहीं लौट के जाना, तो हमने ये सोची कि नाटक कर दी। आज तो हम घरा लौट के जाब नहीं। अरे जिज्जी, तो घरा लौट के नहीं जाबू तो जाबू तू कहाँ? बताई दो, नैहरे जाबू का? और एक तो ये दुनिया कहूँ रिक्शो उक्शो नहीं मिलता है, इतना धुंध कोहरा है, चाहे तुम जंगली जानवर आए, जंगलों किनारे खड़ी है। अरे सुबेरे सुबेरे उठ के कहूँ नहीं जाए चाहिए हमारी जिज्जी। हाँ, तो कहबे काहे नहीं? गए हैं कल यहाँ अयोध्या घूम के आए हैं, तो कहबे काहे नहीं? अठो हमारा देख ले, कहे हम 10 दिन पहले तो कहे थे कि हम हो जाए अयोध्या, लेकिन ई मनई लेके गए नहीं है। और ऊपर से कहा अयोध्या जाए का करबू? अब तोहरे कुल कर सुनल करल तो कहबे करबू, ये भाई बस हमारे लिए बहुत बड़ी बात है। हम नहीं जब घर लौट के तो नहीं जाब। अरे यार जिज्जी, आज छोड़ो कुल, तू अपने घर आ जा, चलो तू हमरे घर चल चलबू कि हमरो घर जाए खातिर कसम खाए हो? काहे? तोहार घर हमरे घर बगलिया तो बा, तो तोहरे घर हमरे घर में जाए में फर्क का है? हम कहूँ नहीं जाब, हम यहीं रहब, अपने नैहरवे जाब। आज इनके सबके ना हम चर्बी ना पचाए देन, तो हमरा नाम मोटका जिज्जी नहीं। ये इतना ठंडी में उठ के सुबेरे सुबेरे कुल बनाए खियाए दी रे, वही के बधाई हुई, हम सब कर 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 लड़ा ली मार बुढ़िया। बुढ़िया के चलती तू अपने लड़का पड़कन के उ करबू? अब बता, लड़कियों पड़के कौन गलती करें, छोड़ छोड़ जाती हो? हाँ, हाँ, लड़कन पड़कन के तो कोनो गलती नहीं बा। हम बिहान अपने भाई भेज के उन्होंने के बुलवाए दिए। अरे जिज्जी, काहे लड़कन पड़कन के भविष्य चौपट करती हो? आ का तुम जिद पकड़े, छोड़ती हो नहीं, चलती रही घरा। एक बार मोटका कह दी तो फिर केहू के नहीं सुनती, नहीं जा मतलब नहीं जा। अरे जिज्जी, एक चीज तो तू हम बता ही भूल गए। हमरे कल्लू पापा कहत रहिन कि गट्ठू दूठू मतलब उ बौरान सियार घूमत हियाँ कुल। अब बताओ, जब ओन्ने आई तो तोहर का करिए बड़की जिज्जी? तू काहे रे मानती बतिया? चल नहीं चलती यहाँ से। भतार काटो दखिनहा, तू हमें यहाँ बोलावे आई हो कि हमें डरवावे आई हो? अरे डरवाई तो नहीं है जिज्जी, तोहरे भलाई सोची थे, यही मारा हम आए, नहीं तो हमरे शौक नहीं था ठंडी में इतना दूर दौड़त दौड़त आई। त तू अब हमरे ऊपर एहसान जतावत हियो, तो हमें तोहार एहसान नहीं चाहिए। चल जा, जल्दी रही आई हुई रही है, जा जल्दी। आए जिज्जी, चलती हूँ नहीं, हम तुम्हें कितना मनाई, हमरे छोटोर के बच्चों खान मनावे नहीं आवा ले जानियो। आ चल तू खातिर हम गाजर का हलवा बनाए हम। दिया ले दखिनैया, हमें ललचुआओ ना, हमें डरुआओ ना, चल जा हमें ऐसे छोड़ के, हम अकेले रह दे। जा जिज्जी, तू हमें तनिको नहीं महाती, इतना गायब तो भगवानो लौट के आवाले, तू नहीं लौट के जाती हो। अभी तक हमारे ऊपर इतना जोर जोर चिल्लात रही, अभी मुँहा काहे बनाई लू बड़की जिज्जी? अरे माई नहीं का, पिछवा देख, पिछवा, पिछवा सुअर बाटे। राय दे जिज्जी, तू हमरे बती सबे डरवावती, हम तो मजाक करत रहे। माई नहीं का, हम नहीं मजाक करते, सुअरे हुए। उड़ी बाबा, अरे जिज्जी, हम तो तुम्हें मजाक मजाक में कहत रहे, सही सही में सुअर कहाँ से आई गए? अरे दादा रे, उ कुल छोड़, पहले ये देखी हमरे इनके ओरिया ना आवत हो दादा, उठाए बहाई दे हमरे के मुँह से, हमरे चल बसबो ही लागे। जाओ जिज्जी, हम तोहरे नाते यहाँ फंसे न, हम तोही बुलावे आए रहे, नहीं तो हम यहाँ आए तो नहीं, हम सुअरों से बचाओ, हम कुछ नहीं जानी थे। भतार काटो, तू ही आया है, ते चिल्ला चिल्ला लड़त रही हो हमसे, नहीं तो सुअरवा बतिया सुन के तब्बे तो आए है, बिना सुने थोड़ी ना आए भाई। अरे हमारा जिज्जी, हम तोहार गोड़ धइली, बतिया में हमसे जितना लड़े के चाहिए उतना लड़ लियो, लेकिन हम ही हमें बचाई लियो। सुन दखिनैया, ऐसे बचे के यक्के उपाय है, हाथ गोड़ मूड़े पे रख के भाग सरपट्टा, भागो जिज्जी।